ठू तो रील बन गवा है, अब ई अपलोड कर दी थे। अरे हमार बहुत व्यूज आवत है इंस्टाग्राम पे, यहाँ बहुत लाइक आवत है। हाँ, अरे हम फेमस हन, 1 मिलियन हमार फॉलोवर है। हाँ। अरे जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी, जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी, ना, ना। का हो भौजी, का करत हो? अरे कुछ ना देवर बाबू, यह हम फोने पे यहाँ इंस्टाग्राम पे यहाँ रील बनावते रहेन। हे भौजी, अब रील उल छोड़ाओ और हमरे शादी ब्याह के तैयारी कराओ। लव मैरिज करे जाई थे हम शादी। हाँ, तैयारी कराओ, बढ़िया बढ़िया लहंगा उहंगा खरीद लियो। भौजी हो, तू ही देखाइबो शादी में यहाँ, समझू? शादी ब्याह के तैयारी कराओ? काहे भैया, कहाँ पसंद करे हो लड़की का यहाँ? बताओ तो तनी भर। अरे भौजी, जहाँ कॉलेजवा में यहाँ पढ़त ना रहेन, वहाँ एक ठो बिटिया रही, तब वो हमका कहती है कि हमका तुम पसंद हो, हमका पसंद हन। तब हम कहें तुमका हम पसंद हन, कहती हमहू का पसंद हन। तब वह से ना, भौजी हो, रिश्ता हमार जौन है, मम्मा के साथे गए, तो रिश्ता हमार पक्का होइगा। हाँ, अब जल्दी से आपन सबका तैयारी करो, चल के घर वर पेंट कराई लियो। हाँ, शादी में यहाँ ना बढ़िया से धूम मचावे के समझ लियो। अरे देवर बाबू, अरे तोहार तो शादी के बहुत दिन से उम्मीद रहा कि कहूँ सदिया बढ़िया जगह होइ जाए, बढ़िया से मेकअप सेकअप लगाई और का बोलत है, लहंगा वहंगा पहिनी, बनारसी साड़ी पहिनी, ई कुल चीज के बहुत बना रहा, सैंडल पर्स सब कुछ खरीदे के पड़ी हमका। तब भौजी देर कौने चीज का है? देखाओ, बढ़िया से कपड़ा लत्ता पहिनाओ चल के, और हमरे तोहरे देवरानी आवे वाली हिन। ठीक है देवर बाबू, टेंशन ना लियो। अब्बे आवत है तोरे भैया, तब उनसे हम कही थे कि पैसा कौड़ी दियो 10-20 हजार रुपया। हाँ, तब जाई मेकअप सेकअप लेके आई थे, फेशियल किट लेके आई थे, फेशियल करे खातिर। अच्छा ठीक है भौजी, हम चली थे अपने गर्लफ्रेंड से बतवाए। अभी तो चलो गर्लफ्रेंड ही न, बाद में यहाँ ब्याह शादी हो जाए तो हमरे मेहरिया बन जाई हैं। झकोरा मारे झुलनी, साड़ी लहराए हो, झकोरा मारे झुलनी। अब हमरो शादी हो जाई, हमरो मेहरिया आ जाई हैं, हमहू जाबे कहूँ हनीमून मनइबे, मनाली वनाली जाए के। हाँ। लाओ, अब आवत हई हैं हमरे मर्दू, तो उनसे कही थे, एक ठो हमका खत्ती ना नाके के नथुनी बनवाए दिए, पुरनका रहा जौन टूट गया रहा, हैं, नौ पाती के बनवाए दिए, पहले सात पाती के रहा, हैं, नथुनी उथुनी पहिनबे, चार मनी हमका देखिहैं। और तो और एक ठो बढ़िया से लहंगा खरीदबे, लहंगा पहिना बारात विदा हुए में यहाँ, और ओकरे एक दिन पहले बनारसी साड़ी पहिनब, और लौटानी दिने वह एक ठो कुछ देखी थे बढ़िया साड़ी, वह पहिनबे चल के। हाँ, आवे तो कहीं इनका पैसा कौड़ी हमका दियो, पर्स खरीदे के है, सैंडल खरीदे के है, मेकअप सामान खरीदे के है, चूड़िया खरीदे के है, इतना सामान खरीदे कम से कम 20-30 हजार ले खर्चा हुआ ही हमार। का हो मलकिनी, बड़ा खुश दिखाई पड़तू है का? हाँ, खुशी के तो बतिया बाटे, मने देवर बाबू के रिश्ता पक्का होइ गा है, तो ये में हम खुश ना हुआ बे भला, हैं? अरे बढ़िया बढ़िया कपड़ा लत्ता पहिने के मिली, हैं? यही पे हम खुश रहन। हे, हमका कम से कम ना 30-40 हजार रुपया दियो, खर्चा लागी इतना कुल। हाँ? ई तू का कहत हो? मने देवर के तोहरे रिश्ता पक्का होइगा तो 30-40 हजार रुपया चाहिए तुमका? अतना पैसा कौड़ी हमरे नहीं ना, समझियो? भवानी कटाऊ, मने पैसा कौड़ी दियाबो ना भला, तब का पहिनबा सदिया में यहाँ? लहंगा पहिने के है, बनारसी साड़ी, कम से कम चार साड़ी खरीदब, बताई दी थे। और हमरे नथुनी नाई है, नौ पाती के नथुनी लेबै, हाँ, बार कसी वसी सब पालिश वालिश करेबै, चूड़ी लेबै, सैंडल लेबै, पर्स लेबै, मेकअप किट लेबै, कम से कम 30 से 40 हजार रुपया खर्चा होई। ला हमें नगद दियो 30-40 हजार रुपया, तब भाई हम तोहरे भैया के सदिया में जाबै, समझो? तोहार दिमाग तो नहीं खराब है का है? मने 30-40 हजार तो ऐसे कहा थे कि 10-20 रुपया हुए, 30-40 हजार कमाए में पता कितना टाइम लागत है, जो तू मुँह से निकाल दी 30-40 हजार रुपया लागी। हाँ नहीं तो, मने भाई के शादी वैसे ठाना है, खर्चा पानी वैसे होई, हैं? और तू कहा थी जैसे ना बस बारात वारात में यहाँ खर्चा लागी, लौटानी दिना बहु बुआ जाए तब खर्चा इतना लागी, इतना पैसा कौड़ी कहाँ से आई? तू तो कही दी मुँह से 30-40 हजार रुपया लाओ। तब कही ना, कही ना, बताओ लेहल, यक्को सुख नहीं जाए तोहरे घरे आए के। अब ब्याह शादी ठाना, तब हमका पैसा नहीं देते हो, हैं? कैसे गुजारा होई तोरे साथे? अब नीक नीक खात ही, नीक नीक पहिनत ओढ़त ही, अब तोहे कौन सुख चाही? बढ़िया कूलर के आगे बैठी रहती 24 घंटा। नहीं, वह सुख हुआ है, वह सुख हुआ है। नीक नीक तो सबे खात है, गरीब मनई खात है नीक नीक, जस तू हमें कहत बाटे हो। हाँ, नहीं तो चुप्पा हमका 30-40 हजार रुपया लाओ, कपड़ा लत्ता खरीदी, नहीं तो हम तोहरे भैया के सदिया में रहबे ना, बताई दीत है। हमार दिमाग ना खराब करो चल के। देखो, अच्छा ऐसा है ना, एक आइडिया तोहे दीत है। देखो, पैसा कौड़ी हमरे इतना नहीं ना है ना, तो हमार तनी बात सुनाओ। एक आइडिया दीत है, कहा तो दी आइडिया। बोला, कौन आइडिया है, बताओ तो हमका। देखो, ऐसा बात है ना, हमरे ससुररिया वाले तनी भर अमीर घर के हैं, तो जाओ ना, मने अपने नैहरवा जाओ, अपने तीनों भौजी से 5-5 हजार रुपया मांग ले, हैं? तीनों भौजी से मांग लिहिस और अपने अम्मा से कह दिहिस, एक ठो लहंगा सिवाई दिया हमका। देखो, लहंगवा सिल जाई और नगद पैसवा मिल जाई, मेकअप वेकअप सामान ले लिहिस, चोरी चोरी तीनों के ना ले आ पैसवा, जा नैहरवा चली जा अपने। हाँ, सबसे बढ़िया आइडिया यह है। हे मनसेधू, बतिया तो बिल्कुल तू सही कहो। हाँ, ई तो आइडिया बहुत बढ़िया बतायो है। हाँ, अरे हमरे नैहरवा वाले अमीर तो हइये बाटे, उनसे सबसे लुकाए छुपाए के सबसे पैसा मांग लेबे, तीनों भौजिन से, अपने अम्मा से कह देबे एक ठो लहंगा सिलाई दियो, बस चोरी चोरी फरार हो जावा जाए हुआँ से। हाँ, सबका बतावा ना जाए, ये लुकाए लुकाए के सब भौजिन से मांगा जाए पैसा। हाँ, ऐसा करी, सही बिल्कुल कहत हो। जब तुम्हें पैसा कौड़ी हमरे हाथ में आ जाई नगद वगद, ओकरे बाद तुमका फोन लगाइबे तो तुम चले आओ, ठीक है? देखियो, आइडिया हमार कवन में लाग। देखो, ऐसा करबो तो मने का बोला था, पैसा कौड़ी खूब हो जाई। कही दे कोनो बहाना वहाना मार के, ये तो यह कही दे कि हमरे देवर के शादी ब्याह है, तो लुकाई लुकाई सबसे मांग लिहो अकेले में, हाँ, ठीक है? तो बहुत बढ़िया पैसा कौड़ी खूब इकट्ठा हो जाई। बढ़िया मेकअप सेकअप लिहू, अपना कपड़ा लत्ता लिहू, हमहू खरती दुई जोड़ा सिलाई दिहू, एक ठो कुर्ता सेट सिलाई दिहू और एक ठो कोट पैंट सिलाई दिहू हमका खरती, ठीक? हाँ, हाँ, बिल्कुल सही बात है। बिहाने चली थे सुबेरे ले, हाँ, और जाई थे अपने महतरिया के यहाँ, अपन तीनों भौजियन के यहाँ, सबका फुसलाई उसलाई के कोनो न कोनो मेर पैसा निकाली थे। लियो भाई, काम बन गवा हमार। जाई थे अब हम कौनो अंते जगह, हैं? अपने मेहरी के यहाँ बाटली में यहाँ उतार दिहन है। अब जाई हुआँ से पैसा मांगी अपने घर से और हमका जेबी में से कुछ ना खर्चा करे के पड़ी। अरे हमार तो दिमाग बहुत तेज है, कंप्यूटर से तेज चलत है हमार दिमाग। हाँ, अरे ससुरारी के धन का ऐश कराओ चल के। हाँ, झकोरा मारे झुलानी, साड़ी लहराई हो, झकोरा मारे झुलानी। आजकल ई गनवा बहुत फेमस चलत है, जहाँ जाई तो सारे कहीं बराती में यहाँ वही गाना चलत है, झकोरा मारे झुलानी। पता नहीं का रखा है गनवा में यहाँ। यह गनवा सुन सुन के कनवा में यहाँ यह गूंजत है 24 घंटा, झकोरा मारे झुलानी, साड़ी लहराई हो। आहाहाहा, अब तो हम नवा नवा लहंगा पहिनब, हैं, बनारसी साड़ी पहिनब, नौ पाती नथुनी पहिनब। हाँ, जाई थे अपने नैहरवा, हमरे मनसेधू बहुत बढ़िया आइडिया हमका दे गए हैं। हाँ, अब जाई थे नैहरवा, जाबे पैसा कौड़ी मांगबे चल के, और बढ़िया से बढ़िया बढ़िया कपड़ा लत्ता पहिनबे चल के देवर के शादी में यहाँ। हाँ, बहुत मजा आई रे मोरी मैया। अम्मा, हो अम्मा, कहाँ गए अम्मा? अरे बिटिया, अचानक कहाँ प्रगट हो गए तू बिन बताए? हे अम्मा, मने हम अपने नैहरवा नहीं आ सकी थे बिन बताए? अरे यही पली बड़ी हुए न है, हैं? अम्मा रे, ई काहे कहा थी? अरे नाही नाही पुताऊ, हम तो ऐसे कही दियन कि मने हमेशा आवत रही तो एक दिन पहले बतावत रही कि हम आई थे अम्मा, हैं? खाना पीना बनाए के रखियो, हैं? अचानक आ गई, ई पर हम पूछ ले अम्मा बच्चा। अरे अम्मा, तोहार याद बहुत आवत रहा, का करी रे अम्मा, सुबेरे उठेन, जैसे नहाए धोए के तोहार याद बहुत आवा, ई पर पर्स उठाएन चल दिहन तोहरे लगे, दुई जोड़ा कपड़ा लाएन है बस, 2 दिन रहबे बस। अच्छा अच्छा हमार बिटिया, हमार याद आवत रहा तुमका, बहुत बढ़िया हमार बच्चा, बहुत बढ़िया याद करत हो हमका, और तो हमका कोई याद करते नहीं है। आय, तीन बिटिया में यहाँ सबसे नीक तू ही बिटिया ही, सबसे छोट बिटिया हमार, दुई बिटिया तो अपने अपने घरे सुखी हैं, एको जनी फोनो नहीं करती हैं कि फोन कर दिया हमका। आय, एक महीना होएगा दोनों जन से बतवाए कहीं, लेकिन तू हमार बराबर बराबर हाल चाल लिया करत हो, तू ही हमरे सबसे लायकदार बिटिया ही हो। हाँ, अरे अम्मा, हम तोहे मोहाई थे, मानी जानी थे, तो मने हाल चाल ना लिया भला। आ बिटिया तनी बार भेंट ली, आय, आ भेंट ली। अरे हमारे बिटिया, आहा, अरे हमारे बिटिया, आहा। अरे हमारी अम्मा, आहा, का करी रे अम्मा, तोहार यदवा बहुत आवा करत है, का करी रे अम्मा, काहे हमार बियाह कराए दियो? इतना बढ़िया नीक नीक रहत रहन, बढ़िया घूमत रहन, बढ़िया खात पियत रहन रे माई, तोहार घरा छोड़ के नहीं जाए मना करा करत रहा, का करी, अब शादी कराए दियो, मर्द के साथे रही थे, मर्दवा में हम ना लग गे रे माई, आहा। अरे हमारे बिटिया, छी, छी, छी। बच्चा हमारे, हमार करेजा टुकड़ा हो। जब से तू गयू है, चार रोटी बहिनी खात रहे, दुइये रोटी खाए के रह गए ने, वो देसी घी लगाए के। बच्चा हमार, का करी, तोरे बिना तो हमार जियरा तनको नहीं लागत है। कैसे करी रे बेटिया, कैसे करी रे बिटिया? ना रो अम्मा, ना रो अम्मा, तू रोवत तो हमका रवाई लाग जात है। का करी रे माई, का करी, बिटिया पराया धन हुआ थिन, जाए के परत है अपने अपने घरे। जाए के परत रे माई, अतना हमसे मोह माया रहा, का करे हमार सदिया कराए दियो रे, का करे अम्मा पटाई दियो रे ससुरे कहीं। जाई तो हुआँ काम वाम करे के परत रे माई, यहाँ रात रहे तो बैठ बैठ खात रहे, घूम घूम खात रहे। आय, नरैनापुर वाली मुन्नी आए गई तू? हे मुन्नी, खबरिया नहीं जाए हमका सबका कि आवत हो बहिनी तू। भौजी नमस्ते, तीनों भौजी का। नमस्ते, नमस्ते मुन्नी। हम कहन नरैनापुर वाली मुन्नी अचानक कहाँ प्रगट होई गई? हाँ बहिनी, मने खबर अबर जनाई दिया होती, फोन वोन कर दिया होती, तो बढ़िया पूरी सब्जी बनाए के रखा जात पनीर के सब्जी के साथे। अरे भौजी, मने अभी कहूँ देर होई गा है, यही लागे मंगाई ले पनीर वनीर के सब्जी, खाई लेबे, हमका का दिक्कत है? हाँ, हाँ, मुन्नी, देखा, काहे ना मंगावा जी पनीर के सब्जी? बढ़िया पनीर के सब्जी खा, पूरी खा, और जितना दिन मन कहे उतना दिन रहा चल के अपन, हैं? अरे नाही, नाही भौजी, काहे इतना दिन रहबै? हम तो दुइ चार दिन खरती आएन है, बड़ा मोह लाग रहा हमरे अम्मा से, और तुमका सबका बहुत याद आवत रहा हमका, यही पाए हम चली आएन अचानक। बहुत बढ़िया करी मुन्नी, बहुत बढ़िया करी जौन चली आयु। हमहू सबका तहार बहुत याद आवा करत है। सबसे नीक मुन्नी तू ही हो हमार सबका, सब नंदिया मई कई। सही बात है। अरे सबसे छोट हो ना, तो सबसे दुलारी हो। हाँ, अपने भैवन के यहाँ सबसे ज्यादा दुलारी तू ही हो। कौनो चीज मांगत हो, तोहार भाई लोग मना नहीं करते हैं तनका। अब सब जनी भतरा काटो ही, बतकहिया करा करबो, हैं? हमार बिटिया आई है, चल के अंदर कूलर उलर लगाओ, चल के खटिया उटिया बिछाओ, चल के आपन बैठे बैठे। हाँ, हाँ, अम्मा, सही बात है। हमरे कमरा में यहाँ चले, नंदरानी, कूलर उलर हम चलाई दी था, आराम से बैठे उठे आपन। तोहरे कमरा में यहाँ कूलर लाग है, हमरे कमरा में कूलर नहीं लाग है। हमरे कमरा में बैठे चल के, नंदरानी हमरे। हे बड़की जिज्जी, काहे? हमरे कमरा में कौनो दिक्कत है? हमरे कमरा में चले चल के बैठे चल के। अरे तीनों भौजी काहे मने झगड़ा करती है? अरे बराबर बराबर तीनों जन के कमरा में बैठ जाबे, हमका कौनो दिक्कत परेशानी नहीं है, ठीक? हाँ, हाँ, ठीक है, ई बात बिल्कुल सही है, बराबर बराबर सबके घरे चलो। का हो भैया बाबू लोग, देखो, हमरे भौजी बैठी हैं ना, अब कौनो न कौनो बहाना मार के इनसे पैसा ऐंठक है। हाँ, पैसा ऐंठ के और चुप्पे खिसक जाबे अपने घरे। हाँ, देखा करो। भौजी, हो भौजी, भौजी इधर ताको ई। का हुआ नंदरानी, का बात है? कुछ काम रहा का? अरे भौजी, काम तो इतना जरूरी काम नहीं रहा, लेकिन तब हम कहेन भौजी हो, तुम काम बहुत करती हो। हाँ, सुबह से संझा भर लगी रहती हो, काम बहुत करती हो। ई पाए तोहर कमवा हमसे नहीं देख जात रहा, हम कहे भौजी तेरे साथे काम कराई ली थे। अरे नंदरानी, मने तू घर के बिटिया हुआ, तू कुछ दिन खरती आई हो घूमे टहरे, तो मने यहीं आके काम करबो भला? अरे भौजी, ऐसन बात नाहीं है। देखो, जैसे काम अपने घरे करी थे, वैसे अपने नैहरो काम कर सकी थे। ये मा कौन दिक्कत परेशानी वाला बात है? देखो, भौजाई के साथे हाथ में हाथ मिलाई के काम करो, तो मने प्यार बढ़त है नंद भौजाई के। बतिया तो बिल्कुल तू सही कहा थी। तब आओ चलो, भैंसी का तू सुरहाओ, हम दुधवा गारी थे, हैं? ठीक है भौजी, ठीक है। हाँ, हाँ, पच, पच, पच। बहुत बढ़िया नंदरानी, बहुत बढ़िया। कितना प्यार से भैंसिया खड़ी बाटी। ऐसा है ना भौजी हो, एक ठो ना तुमसे एक जरूरी बात करे के रहा। बोलो, कवन जरूरी बात है, बताओ तो तनी भर। ना भौजी, ऐसा है ना, हमरे देवर के शादी ठना रहा, तो कुछ पैसा की जरूरत रहा हमका। हुआ तो तोरे लगे दे देते हमका 5000 रुपया ले। अच्छा, तब्बे कही नंदरानी हमरे बड़ा हम पा मिठान बाटे। अरे चलो, कौनो बात नहीं नंदरानी, पैसा की जरूरत है, कौनो बात नहीं, हमसे ले लियो। 5000 के जरूरत है, दे दी थे, लेकिन अपने भैया से बतायो ना, और दोनों अपने भौजाइन से बतायो ना, ठीक? हे भौजी, तुम हमका पैसा दियो, हम केहू से ना बताइबे। हाँ, दे दियो हमका 5000 रुपया, हमें कपड़ा लत्ता खरीदे के शादी में यहाँ, हैं, जरूरत रहा हमका। अरे नंदरानी अम्मा, मने शर्माए वाला कौन बात है? अरे मने नंद लोग अपने भौजाई से ना मंगिहे तो कैसे मंगिहे पैसा? ले लियो हमसे पैसा, कौनो जरूरत है, ले लियो, ले लियो पैसा। हम दी थे तुमका 5000 रुपया, कल यहाँ जाबे चुप्पे में यहाँ लुकाए के धरे हैं डेहरी में यहाँ निकाल के तुमका दे दियो, ठीक? अरे ठीक है भौजी, दे दियो काल, दे दियो, मने इतना इमरजेंसी नहीं है, ठीक? दे दियो काल। देखो भैया बाबू लोग, एक भौजी से तो लोग काम बन गवा, 5000 के इंतजाम होइगा। हाँ, अब 5000 लेके खिसक लेबे, देबे न लेबे इनका। हाँ, नहीं तो पच, पच रे, पच, पच। बहुत सही करत ही नंदरानी, बहुत सही। हाँ, बस तनी भर और रहेगा, गार ली बस, बाकी बछवा पी ली। कि सड़िया लई दा बलम कलकतिया, जहिमा झालर मोतिया ना। कि सड़िया लई दा बलम कलकतिया, जहिमा झालर मोतिया ना। अब लगाई थे बड़की भौजी के नंबर। हाँ, इनसे मांगी थे पैसा कौड़ी। हाँ, कि दे दे, हमरे देवर के शादी है, देखी थे दिया थे कि नहीं दिया थे, लेकिन हमें दिया जरूर। हम जानी थे हमका सबका, हमें सब है ना मानत जानत है घर में यहाँ। हाँ। हे बड़की भौजी, मने हमसे ना तुम्हार इतना काम देख के ना देख ना जात है बड़की भौजी, तू बहुत काम करत हो घर में यहाँ। अरे नंदनानी, देखो, घर में यहाँ तो काम धंधा तो करे परबे करी। देखो, हम घर के बड़ी चढ़ी पतवा हन, तो हम ना काम करबे तो के काम करे? हैं? काम करे तो परबे करी, काम करबे तबे तो खाए के मिली। हे देखो, बड़की भौजी हो, देखो, घर में यहाँ दुई ठो भौजी और हिन, मने तू सबसे ज्यादा काम करत हो ना, तो हमसे नाई देख जात है, इतना ज्यादा काम करत हो। देखो, कितना कुल्ले अकेले आलू छीली है। ला, हमका दिया भौजी, हम बाकी तड़का उड़का तोहर साथे करवाए ली थे कमवा धंधा। हैं? अकेले करत हो, खाना पीना अकेले बनेबो तू? ए नंदरानी, देखो, तू मने घर के जाने लियो मेहमान हो, हैं? मने घर के बिटिया तो होबे करो, लेकिन आई हो कुछ दिन का खर्ती, आओ आराम आराम करो, हैं? मने तू का काम करबो? देखो, अपने घरे रहत हो तो घर के कुल काम धंधा करत हो, गोरू सोरू देखे के पड़त है, तुमका कितना काम करे के पड़त है अपने घर में यहाँ, तो हमरे घरे आके तू काम करबो? मने अपने नैहर आके बैठो आराम से, खाओ पियो, हम बनाए बनाए दीत है बढ़िया पूरी सब्जी, तू खाओ बैठ के, का काम करबो? हे बड़की भौजी, देखा, मने हमसे नाय बैठे रहाइस होत है कि मने हम बैठी रही, हमार बड़की भौजी ये लोगन काम करे चल के, हैं? हमसे नाय बैठ के खाए जात है। हे भौजी, ला हमका दियो प्याजिया लहसुनिया कुल छील डाली थे और बढ़िया से तड़का बनाए दी थे। तू आपन जाई छौंक दियो कि तो हम ही छौंक दिया भाई। अच्छा ठीक है नंदरानी, तुम्हार मन कहत है काम करे का, चलो ठीक है, हम दइ दीथे प्याज लहसुन, छील दियो, छौंक दियो, ठीक, भातवा बनाई दियो, रोटिया हम बेल देबे, ठीक। हे भौजी, एक ठो ना तुमसे एक जरूरी बात करे का है, कहो तो कही? कही कि ना कही, मने मन डरत है कि मने तू गुस्साए ना जाओ। हे नंदरानी, मने जौन बात कहे के साफ साफ कहतिउ नाहीं है, मने भौजाई से कौन डर है, कौन शर्म है? देखो भौजैया मुसीबत में ना काम आई है तो के काम आई? हे भौजी, बात ऐसा है ना कि हमरे ना देवर के शादी ठना है, तो हमरे लगे ना कपड़ा लत्ता नहीं है, और हमरे मर्द कहिन कि अभी तनख्वाह उनख्वाह मिले का टाइम है, तो भौजी हो, हमका कुछ पैसा उधार दे देतू, तो हमार कपड़ा लत्ता लेके सियाए लेतन। बस जब हमरे आदमी के तनख्वाह मिली ना, तब उनसे लेके तुमका दे देब, ठीक है? अरे दादा, मने इतना छोटी बात इतना डराए डराए काहे बोलत हो? का करी भौजी, शादी ब्याह होइगा तो अपने नैहर में मांगे तनी बस शर्म लागत है ना, यही पाए भौजी डराए डराए बोलित है। हाँ, हो तो दे देतू भौजी, ज्यादा पैसा नहीं जरूरत है, 5000 रुपया जरूरत है, दे देतू तो लहंगा वहंगा लेके सिवाए वाए लेते ना अपन जल्दी से, जब हमरे उनके तनख्वाह मिली तो तुमका लौटाए देबे, ठीक? अरे कौनो जरूरत नहीं है, देखो मने भौजाई से मांगत ही कौनो शर्म थोड़ी है, अपने घर में यहाँ ही, मने नैहर में यहाँ ही मांग ली तो काहे का दे देबे, हमार घर थोड़ी जाई, तोरे भैया कमात है तो। देखो अपन मन कही दिहू, अपन मन कही ना दिहू, कौनो बात ना, 5000 से हम ना राजा बन जाबे, ना तू राजा बन जाबो, ठीक? ठीक है भौजी, तब यही लागे देबो कि बिहान देबो? अरे नंदरानी, मने जेबी में थोड़ी धरे हैं कि हमरे जेब लागे, जेबी में पैसा धरे हैं, लुकवाए उकवाए के घर में यहाँ धरे बाटेन, वही चुप्पे निकाल के दीत है उनके चोरी, ठीक? और अपन जायु खर्च कर लियो, केहू से बतायु ना, ना अपने दोनों भौजाइयों से बतायु, ना अम्मा से बतायु, ना हमरे अपने भैया से बतायु, ठीक? हे भौजी, मने हमरे पर भरोसा कर, हम काहे केहू का बताइबे? चोरी चोरी दे दियो पैसा, ना केहू के बताइबे, ना बताइबे। आपन जब हमरे पैसा होई तब लौटाई देबे, जब हमरे उनके तनख्वाह मिल जाई, ठीक है? ठीक है, ठीक है बहिनी, ठीक है। ला दिया भौजी, प्याज लहसुन ला छील के हाली से तड़का बनाई दीत है, हाली से छौंक दीत है, सब जने खाए पी लिहे आपन। ओकरे बाद भात वात बनाई दीत है, रोटी वोटी बेल दीत है, आपन सब जने टाइम से खाना पीना खाई लिहे, ठीक है? हाँ ठीक है बहिनी, ठीक है, बनाई दियो। कि सड़िया लई दा बलम कलकतिया, जहिमा झालर मोतिया ना। कि सड़िया लई दा बलम कलकतिया, जहिमा झालर मोतिया ना। ए बड़की भौजी, मने गीत वो तो जवन में गावत है कि शिल्पी राजा तोहरे आगे फेल हिन। अरे वैसे गाय दी थे, का करी, दर्शक लोग वीडियो देखत है ना, उनका बहुत मजा आवत है, गीत सुनत है, तो हम जानी थे वीडियो लाइक करिहैं और अपन कमेंट जरूर मरिहैं वीडियो में। यहाँ ये तो मने भौजी हो, सही बात तू कही, मने दर्शक लोग का पसंद आवत है गीत गवनई। हाँ, कमेंट जरूर करिहैं, लाइक जरूर करिहैं, सब्सक्राइब जरूर करिहैं, हम जानी थे। का हो भैया बाबू लोग, बहन लोग, लाइक करो, सब्सक्राइब करो चैनल का, ठीक? अब जाइत हम सबसे छोट भौजी के लगे। हाँ, जाइत हम उनसे पैसा ऐंठी थे, इनसे तो चलो काम बन गा हमार। देखे हमार सबके तरकीब, ऐसे हुआ तो बहलाए फुसलाए के भौजी लोगन का उल्लू बनावा जात है, देखे हो? हो पान खाई के बिजुलिया गिरौला पिया, पान खाई के बिजुलिया गिरौला पिया। पनवा तू खाई के तू गइला बगियावा, पनवा तू खाई के तू गइला बगियावा। तू त मलिनी से वादा निभौला पिया, तू त मलिनी से वादा निभौला पिया। पान खाई के बिजुलिया गिरौला पिया, पान खाई के बिजुलिया गिरौला पिया। पनवा तू खाई के तू गइला कुअनवा, पनवा तू खाई के तू गइला कुअनवा। तू त महरिन से अखिया लड़ौला पिया, तू त महरिन से अखिया लड़ौला पिया। पान खाई के बिजुलिया गिरौला पिया, पान खाई के बिजुलिया गिरौला पिया। पनवा तू खाई के तू गइला महलिया, पनवा तू खाई के तू गइला महलिया। तू त रानी से वादा निभौला पिया, तू त रानी से वादा निभौला पिया। पान खाई के बिजुलिया गिरौला पिया, पान खाई के बिजुलिया गिरौला पिया। लाओ बहिनी, गीत गौने बहुत गाय लिहन है। लाओ भूसा उसा हाली से भरली बोरा में यहाँ ले जाके घरे कइहाँ। सब जनी तो घर में यहाँ बैठ गई, हमें कहीं भिड़ाई दी नहीं। बताओ हम अकेले कुल भूसा भर लिया भाई। वह वाली हाल है, सबसे छोट हम ही हन घर के, तो सबसे ज्यादा काम हमें करे के पड़त है। बताओ बड़की जिज्जी जहिन, वो तो घर में यहाँ खाना बना के बैठ गई, और दूसरकी जो माझिल जनी है, वो भैंसी के दूध गारे में बैठ गई। कहती हम घर के काम कुल देख लेबै और हमका भिड़ाई दी है भूसा भरा में यहाँ। बताओ इतना जोर गर्मी पड़त, इतना जोर घाम बाटे, हमार तो मुड़वा तनके लागे घामा में यहाँ। चलो कौनो बात ना, जितना भर पइबे भर लेबे, बाकी रहे दियो भाड़ में जाए। हमें कौन जरूरत है इतना कुल काम करे खातिर? हाँ, नहीं तो ई घामा हम अकेले जरी सुलगी। अच्छा, तो छोटकी भौजी हमार भूसा भरत हिन। अब तो बहुत बढ़िया मौका पाए गए हैं। इतना गर्मी में यहाँ, इतना घामे में यहाँ बेचारी छोटकी भौजी हमरे भूसा भरत हिन। अब हमें नंबर बनावे के बहुत बढ़िया मौका मिल गया है, जान लियो। भौजी, हो भौजी, हो हमार छोटकी भौजी, का करत हो? ए मुन्नी, मने तू काहे घामा में दौड़ी चली आई है? घामा इतना तेज पड़त बाटे, हमार तो मुड़वा तनकेलाग है। आराम से घरे रहती, अपन पंखा कूलर चला के आराम करती चल के। अरे छोटकी भौजी, हम जानी था मने इतना जोर घाम पड़त है, लेकिन छोटकी भौजी हो, हमें ना तहार बहुत चिंता रहे, हमके बेचारी छोटकी भौजी हमार खेत में यहाँ अकेले भूसा भरत है, जाई हम चल के उनके मदद कराई दी थे कुछ। वह देखो बहिनी, मने घर के मनई हमार कोई फिकर करते नाहीं है, और तू हमार नंद होके हमार फिकर करत हो। बाकी गाँव गाँव में यहाँ जितना नंद लोग हैं, देख देख के अपने भौजाई के जरा सुलगत हैं, लेकिन तू हमार नंद होके इतना हमार मने मदद करत हो। हे भौजी, देखा नंद भौजाई जौन रिश्ता है ना, समझ लियो, मने बहिन बहिन के रिश्ता है, चाहे महतारी बिटिया के रिश्ता मान लियो, इतना बढ़िया रिश्ता हुआ था कि का बताई। झगड़ा लड़ाई जितना मर्जी हुए, लेकिन झगड़ा लड़ाई अपनी जगह और प्यार मोहब्बत अपनी जगह। हे भौजी, पहले तू ठंडा ठंडा पानी पियो, चल के फ्रिज के लेके आए पानी तोरे खरती। हला छोटकी भौजी, पहले पानी पियो, हैं? ठंडा ठंडा पानी लेके आए ना फ्रिज के। का बताई मुन्नी, बहुत जोर हमार गटैया सुखत रहा, मन कहत रहा कि अब्बा लागत है मर जाबे, पराना जान परत है निकल जाई, लेकिन मुन्नी हमारे खातिर तू एक बोतल ठंडा पानी ले, हमार तो करेजा जुड़ाए गा तुसे। अरे भौजी, हम तो जानत रहन कि मने प्यासी हो, इतना जोर गर्मी पड़त है, इतना जोर घाम पड़त है, ई पर तोरे खातिर भौजी हो, हम पानी लेके आए हैं। हम तुका ना बहुत मोहाई थे, बहुत मोहाई थे भौजी, बहुत। बहुत जोर हमरे प्यास लाग रहा, जान पड़त है अबे परानवा निकल जाई, लेकिन तू पानी पिलाए के बहुत बढ़िया उपकार करे हम पा। हे भौजी, अब पानी वानी पी ली हुआ, चलो हम तोरे साथे ना बोरा में ही कुल भूसा भराई ली थे, हाली हाल भर जाए, कुल काम निपट जाए चल के, ठीक? अब आ गई हो मुन्नी तो चलो भरवाई ली, तनी भर हमरा काम तनी भर आसान हो जाए। हाँ हाँ भौजी, बिल्कुल बिल्कुल भराइबे, काहे ना भराइबे, अपने भौजी के साथे बिल्कुल काम कराइबे। हाँ, हमरी नंद कतना नीक ही, दुई ठो नंद ही तो हमका फोन कब्बो नहीं करती हैं, लेकिन सबसे छोट नंद, सबसे लाडली नंद ही, बहुत बढ़िया नंद ही हमरे ये। हो पान खाई के बिजुलिया गिरवला पिया, पान खाई के बिजुलिया गिरवला पिया। हे भौजी, एक ठो तुमसे काम रहा, कहा तो कही भौजी। बिल्कुल कहो नंद रानी, कवन काम हमसे बताओ मुन्नी, जवन काम हमका बताई दियो बेझिझक, अपन भौजाई ना अपन बहिन समझो, चाहे अपन दोस्त समझो, हमका कहो कौन जरूरी काम है बताओ तो। हे भौजी, बात ऐसा है ना कि हमरे देवर के शादी ठना है, तो हमरे मर्द के यहाँ अभी तनख्वाह नहीं मिला ना, वो देर का मिली। ई पर हम कहन कि भौजी हमका तनी भर पैसा दे दे तू 5000 रुपया, हम लहंगा चुनरी लेके रहा ले लेतन, मेकअप वेकअप सामान ले लेतन। जवन है अब ज्यादा दिन ना बचा हमरे देवर के शादी के, यहाँ लहंगा उहंगा सिल जाई ना। हाँ हाँ बिल्कुल, देखो नंद रानी ऐसा बात है ना, पैसा कौड़ी जरूरत है तो बेझिझक बोला करो, तोरे खातिर हमेशा हमरे खजाना खुला है जान लियो। 5000 नहीं तुम्हें 10,000 रुपया हम दे देबे, लेकिन टाइम से लौटाई दी, तार भैया जान ना पावे, नहीं तो कचाहिन कह दी है, ठीक? ए भौजी, हमहू जानी तो भैया हमरे झगड़ालू बहुत बाटे छोटके, लेकिन चिंता ना करे भौजी, हम तुमका टाइम से लौटाई देबे। हमका दे दियो 10,000 रुपया, हम केहू से ना बताइबे, ना बड़की भौजी बताइबे, ना मझली भौजी बताइबे, ना अपने अम्मा से कहबे, केहू से ना बतिया कहबे, बस हमका पैसा दे दे, बहुत जरूरत है। ठीक है, ठीक है, चिंता ना करियो, कल हम घरा में यहाँ रखें लुकवाए के पैसा, तेरे भैया से वह लुकवाए के रखें, जो निकाल के दे दियो तुम्हें, ठीक? तो एक कमरा में जाए पकड़ाए बे लुकाए के, केहू से बताए ना, ठीक? ठीक है भौजी, ठीक है। लियो, काम बन गया हमार छोटकी भौजी से। मंगल भवन अमंगल हारी, कहतु त दशरथ कुंज बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। का बताई, हम गए ना अयोध्या जी, राम जी का देखेन तो हमार तो मन कहत है ना कि वो अयोध्या नगरी में यहाँ राम जी के चरणों में यहाँ बैठी रही। हाँ, अब तो बुढ़ापा आए गया ना, बस भगवान के सेवा करी श्री रामचंद्र जी के, बहुत शांति मिला हमें जाए के हुआँ राम जी के मंदिर में यहाँ, जैसे लागत है सामने बिल्कुल राम जी हमरे खड़ा बाटे और हंस के देखत हमरे तरफ। हाँ, भगवान खुश रखे हमें सबका, सबका बनाए रखे। मोदी जी राम मंदिर बनवा दी ना, ओके बहुत खुशी है हमका। भगवान के दर्शन हो गवा राम जी के, बहुत हमरे खुशी भवा। भगवान मोदी जी का बनाए रखे, हम तो कही तो मोदी जी फिर से जीत जाए। हाँ, मोदी जी राम जी का लाए हैं ना, बहुत बढ़िया, बहुत खुशी हमरे भवा। हाँ, बुढ़ापा में यहाँ कहाँ हम देख लिहा राम जी का, नहीं तो हमें तो लागत रहा हमरे नसीब में होबे ना करी कबो राम मंदिर के दर्शन। हाँ, लेकिन हमरे बेटवा लोगन को लेके गए हमें गाड़ी में यहाँ बैठाए के, बढ़िया वीआईपी एंट्री में यहाँ वीआईपी हमका दर्शन कराए, राम जी के, हनुमान जी के, कुल जी के दर्शन करें। कितना बढ़िया सुंदर मंदिर बना रहा, जैसे लागत है राम जी हमरे सामने बिल्कुल खड़ा बाटे। बहुत खुशी भवा हमका, बहुत खुशी हुआ। हम तो मने दीवानी हो गए, राम जी के दीवानी हो गए। हाँ, अच्छा तो अम्मा इधर बैठी हैं हमरे। हाँ, अब जाई थे अपने महतारी का मक्खन लगाई थे, मक्खन लगाई के अब बढ़िया से का बोलत है, मक्खन वक्खन लगाई के ऐंठ लेबे पैसा। हाँ, अम्मा से अपने पैसा ना मांगब, अम्मा से कहबे कि चलो हमका एक ठो लहंगा खरीद दियो और एक ठो ना सोने के यहाँ बाली बनवाई दियो। हाँ, और अम्मा हमरे जुड़ते बनवाई हैं, पेंशन वेंशन पावत है, पैसा कौड़ी बहुत इकट्ठा करे ना हमरे अम्मा, जानत हो? अम्मा, हो अम्मा, मने का बैठी सोचत ही बैठ के? अरे बिटिया, तू आयु, का बोला बच्चा, का बात है? अरे अम्मा, हम कहत रहे का सोचत रहे वाले के, बहुत ध्यान से सोचत रहे हो। अरे बिटिया, कुछ ना है, वह तोरे बड़के भैया, मझिले भैया, सब जने मिलके हमका लेके गए रहा अयोध्या जी दर्शन करावे। तो वह हम सोचत रहे कि मने राम जी के जब दर्शन करें तो ऐसा लागत रहा कि राम जी सामने खड़ा बाटे। बहुत संतुष्टि मिला, बहुत खुशी मिला। मने मोदी जी राम मंदिर बनवाए के ना बहुत बढ़िया करीन ही, बहुत हमका अच्छा लगा, बहुत बहुत मजा आवा। मने हमरे नसीब में यह जान पड़त है कि लिखा रहा कि राम मंदिर के दर्शन कई जावे। अब हमार कितना उम्र बचा है, पता नहीं कब हम पुट्ठ हो जाई। हाँ माई, तो बतिया बिल्कुल तू सही कहियो। देखो, राम मंदिर बनवाए ही ना, मोदी जी 100 साल से ऊपर जीहैं, मने इतना बढ़िया पुण्य के काम करीन ही। हम तो कही थे ना, अब की बार फिर से मोदी सरकार, ठीक? हाँ बिटिया, बिल्कुल सही बात है। देखो, इतना बढ़िया पुण्य के काम करीन, भगवान उनका साथ जरूर दीहैं। देखो, बात ऐसा है ना, इतना साल तक, कितना दिन से मंदिर नाय बनत रहा, कितना विवाद चलत रहा, लेकिन मोदी जी एक झटका में यहाँ मंदिर बनवाए खड़ा कर दीन, इतना बढ़िया, शानदार और इतना बढ़िया मूर्ति राम जी के है, जान पड़त है राम जी भगवान सामने एकदम खड़ा है। हम तो चाही तो मोदी जी जीत जाए। अरे अम्मा, चला हटाए, जेकर जीते कोई जीतबे करिहैं, हैं? जेकर सरकार आइबे करे। हे अम्मा, ला तोहर गोड़वा मीज दीत है, गोड़वा बहुत पिरात है रे अम्मा, हैं? अब तोहर उमर उमर होइगा है, ज्यादा दिन हमें लागत है तू जीबो ना। आय, हे बिटिया, आज तक तो हमार गोड़ कब्बो नहीं मीजू, है ना? आज तुम्हें का होइगा, हमार गोड़वा काहे मीजत हो? देखा, बिटिया से वैसे नहीं गोड़ दबाए चाहिए, तू काहे हमार गोड़वा मीजत हो रे? अरे अम्मा, तो का होइगा, मने गोड़ हाथ मीज दियन, वैसे का दिक्कत परेशानी है, हैं? अम्मा हुआ तू हमार, देखो सेवा कई ली थे, पता नहीं कब तक जियो, कब तक ना जियो, सेवा वेवा करे रही तो पुण्य तो पैबे। हाँ बिटिया, ये तो बात सही कहा तू कि मने सेवा करबो पुण्य पैबो। हाँ, अब चला मीज दे, कौनो बात नहीं। बिटिया से ऐसे गोड़ दबवाए नहीं चाहिए तो दबावत ही दबाए दियो, बहुत गोड़वा पिरात रहा, बयार पकड़त हमरे गोड़वा में। हाँ अम्मा रे, एक ठो ना तुमसे एक ठो जरूरी बात करे के रहा। अम्मा, कहो तो कही, ना कहो तो ना कही। हाँ, हाँ, बोला बिटिया, मने कौन जरूरी बात करे के रहा हमसे? बोला, बोला, का दिक्कत परेशानी है, बोला। अम्मा, देखा, ऐसा है ना, हमरे, का बोलत है, देवर के यहाँ शादी ठना रहा अभी जल्दी ने, तो अम्मा रे, हमरे पैसा कौड़ी थोड़ा कम रहा, अपने उनसे कहन, तो कहते हमरे पैसा कौड़ी थोड़ा कम है, साड़ी वाड़ी खरीद लिहो। हमार मन ना अम्मा रे, लहंगा का रहा, एक ठो हमका लहंगा दवाई देती रे अम्मा, लहंगा के बहुत शौक रहा हमका। और एक ठो हमका काने के बाली दवाई देती सोने के, हमरा वहाँ बहुत मन कहा थे पहिने खातिर रे अम्मा। दवाई दे रे अम्मा, दवाई दे, हम तुसे कब्बो कुछ नहीं मांगन है। एक ठो लहंगा दवाई दे, बहुत मन कहा था हमार लहंगा पहिने के। अरे बिटिया, कौनो बात है, तोहार मन लहंगा पहिने कहा था, हम लहंगा दवाई दी थे, कौनो बात नहीं। और सोने के बलिया कहा थी, वह दवाई दी थे, लेकिन केहू से बतायू ना अपने भौजी लोगन का, ठीक? भौजी लोगन का बताई देबो ना, कहीं हमसे यहाँ बवाल करिहैं कि बताओ, कुल धन उठाए उठाए अपने बिटिया के दिया थी, हमरे सबके खत्ती का बची? अम्मा रे, टेंशन ना लेती हो, हाँ, टेंशन ना लियो, केहू से ना बताइबे हम, भौजाई लोगन से तनको एको बात ना बताइबे, ना अपने भैया से एको बात बताइबे। बस तू हमका एक ठो लहंगा ले दे, नीक के बढ़िया लहंगा, हाँ, और एक ठो सोने के बाली बनवाई दे, चुप्पे में यहाँ कोई जान ना पावे, हाँ। अच्छा ठीक है बिटिया, तू टेंशन ना लियो, कल यहाँ जावे बैंक के यहाँ, पैसा कौड़ी निकाल के लाई थे, ओकरे बाद तुहें चलो बाजारी में यहाँ, वैसा ले देते सामान वामान, चुप्पे बैग में धइ लियो, केहू देखाई उखाई ना, ठीक? ठीक है अम्मा, ठीक है, केहू के ना देखाइबे हम। हाँ, चुप्पे बैग में धइ लेबे, ना भौजी के देखाइबे, ना अपने भैया लोगन के देखाइबे, सीधा ले जाओ अपने घरे खोलब, ठीक? ठीक है, ठीक है। देखो भैया बाबू लोग हमार कमाल, अपने अम्मा का देखो कान में मक्खन लगाई के अब लहंगा ले लेबे, हैं? और सोने के बलिया ले लेबे, और तीनों भौजाई से पैसो ऐंठ लेबे, दुई जने 5-5 हजार दिहैं, एक जने 10 हजार दिहैं, 20 हजार ऐसे आएगा। साड़ी वाड़ी बढ़िया बढ़िया खरीदब, पर्स खरीदब, सैंडल खरीदब, मेकअप किट खरीदब, बढ़िया से लटक चमक के जाबे। हाँ, हमरे अम्मा तो हमका सोने के बलिया दवाई दीहिन ही, और का बोलत है, लहंगवा दवाई दीहिन ही, बैगे में रख लिहन चुप्पे। हाँ, और छोटकी भौजी हमका 10 हजार रुपया दे दीहिन, और मझली भौजी हमका 5 हजार रुपया दे दीहिन, बस बड़की भौजी बचिन ही, उन्हों दे दिए, बस छुट्टी पाई। मुन्नी, हाँ मुन्नी। अरे बड़की भौजी, आइ गयो तू? तब मुन्नी आवे तो परबे करी, पैसा कहत नहीं रही चाही, तब हम पुरनके घर तुहें कहे न कि यहाँ बैठो, चुप्पे हम तुहें दे जाबे यहाँ पैसवा। हाँ, हाँ, बड़की भौजी, तब्बे तो बैठी हन। लाओ भौजी, जौन पैसा देबे रही, लाओ। हेलो, हेलो मुन्नी, 5000 रुपया है। देखो, एक बात तुम्हें बताई दी थे मुन्नी, अपने अम्मा का ना बतायू, ना अपने बड़के भैया के बतायू, ना केहू से बतायू। कानो कान केहू खबर ना होए चाहिए कि हम पैसा देने तुमका, ठीक है? नहीं तो नाके में यहाँ बवाल हो जाए, कौन फायदा? ये चुप्पे लुकाए के हम पैसा रखे रहे पॉकेट मनी, ठीक है? अरे भौजी, तू चिंता ना कर, हम केहू से ना बताइबे, ना अपने महतारी से बताइबे, ना दोनों भौजी से बताइबे, ना बड़के भैया से बताइबे, केहू से ना बताइबे। ई बात हमरे तुम्हरे मइहाँ रही, सीक्रेट। ठीक है मुन्नी, हम जाए थे, केहू से बताई ना, बस। अरे भौजी, हम कही तो है, केहू से ना बताइबे, तू चिंता ना करो, जा अपन काम करो, टेंशन ना लो, ठीक? हाँ, ये दादा रे दादा, 5000, 5000, 10,000 वो होइगा, और 10,000 वही दीन, 20,000 रुपया हमरे नगद होइगा, और अम्मा ले दीन लहंगा और सोने के बाली होइगा। हाँ, अब का करी, अब का जरूरत है? हम तो कही थे ना, बड़की भौजी हमरे एक ठो तीन तल्ला के झुमकी रखे रहिन, वो चुप्पे लुकवाए के ले जाई थे, वहाँ जाबे पहिनबे, बाद में यहाँ लौटाई देबे। हाँ, अगर लौटाई पेबे, लौटाई पेबे, नहीं तो लुकवाई के धई लेबे, चुराई के ले जाई थे। हाँ, एक ठो मझली भौजी वो रखे रहिन, का बोला जात हो का, अरे गटइया में पहिने वाला सोने के चेन, वो लुकवाई के ले जाई थे, वो जाए के पहिनबे, आपन पूरा हम रवाब देखाइबे जल के अपने घरे। हाँ, सब जने देखिए कि कितना दादा सोना पहिने ही। जाई थे सबके घर से चोराई चोराई लइके आई थे और चुप्पे यहाँ से खिसक ली थे। हाँ, कोई कानो कान खबर जान ना पावे। हाँ, नहीं तो जान पइहैं तो हमें जिंदा ना रखिहैं, जिंदा। हो पान खाई के बिजुलिया गिरवला पिया, पान खाई के बिजुलिया गिरवला पिया। कतना जोर महकत है रसगुल्ला, काला जामुन। हमरे बिटिया बजार में से शुद्ध देसी घी का रसगुल्ला हमका खरीद के दे गई रही। हाँ, कतना नीक के रसगुल्ला है, कुल खाई डारबे चुप्पे चाप, केहू जान ना पावे। तीनों हमरे पतोहिया लोगन जान पइहैं ना, नहका महिया हमसे मांगे लगिहैं और केहू के दियबे ना, कुल रसगुल्ला अकेला खाबे। हाँ, खूब हचक के खाबे। ई पाई चुप्पे लुकवाए के बैठी हैं दुपहरिया महिया। बूढ़ा, ओ बूढ़ा, कहाँ हो तू? आय, लागत है उन्हों सबका खुशबू आए गवा। ये सबे कौन न जान गई कि हम रसगुल्ला खाई थे। मार बूढ़ा बूढ़ा चिल्लात हिन। बूढ़ा हो, कहाँ हो तू? हियाँ आओ जल्दी। आय, ये हमका काहे बुलावत ही? ये का कहेगा मझली कहिया? आय, पहले बड़की आवाज मारिस, अब मझली आवाज मारिस। का हो गया इनका सबका? लागत है रसगुल्ला खुशबू बहुत दूर तक जात है। हाँ, इनके सबके नाका में घुसर गए खुशबू। अब लागत है ये सब रसगुल्ला खाए के छोड़िहैं। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे बापवा, ये हियाँ बूढ़ा बैठ के हियाँ रसगुल्ला चाबत हिन, काला जामुन चाबत हिन। का भा रे मोटकी पतोहिया, मने इतना जोर गुस्सा काहे हमरे ऊपर देखावत ही तू? हम कौनो चोरी थोड़ी करी थे, रसगुल्ला तो खाई थे। ए बूढ़ा, रसगुल्ला तो खात हिउ, लेकिन तोहरे बिटिया कहाँ हिन, बताओ तो तनी भर, कहाँ हिन तोहरे बिटिया? बिटिया हमरे कहाँ हिन? ई इतना गुस्सा से हमरे बिटिया का काहे पूछत हिउ? वो तो सुबेरे पछलहरवा 4 बजे चली गई, हमरे दमाद आए रहन, तो सब सोवत रहियो। हे बूढ़ा, इतना भोली ना बनो, और तोहरे बिटिया ना हमरे पेटी में से सोने के चेन निकाल के फरार हिन और 10,000 रुपया भी दिहन उनका। का कही रे छोटकी, मने तोसे 10,000 रुपया लेके गई ही और सोने के चेन लेके फरार हिन? और का बूढ़ा, मने हमरे सुबेरे उठेन तो हमार पेटी खुला रहा, ओमे से सोने के चेन गायब है और तोहरे बिटिया के 10,000 रुपया दिहन ना। बताओ लिहन, हमें तो लागत है दुई नंबर के काम कई के लागत है, हमें सबका चूना लगा के फरार होई गए। हाय, हाय रे दादा, हमरी बिटिया इहमें नाई कइ सकत ही। मने 10,000 तोसे लइ गए और सोने के चेनो लइ गए। नाई कइ सकत ही, कइ दिहिस बूढ़ा हमरे साथे ऊ। हे बूढ़ा, हमरे पेटी में से ना तोहर बिटिया सोने के तीन तल्ला झुमकी लइके फरार ही। बताओ, 5,000 रुपया हम नगद दिहन ना और तीन तल्ला के झुमकी लइके फरार ही। कम से कम 60,000 के झुमकी होई। अरे मोटकी पतोहिया, ई तू का कहती, मने तोहरे झुमकी लइके चली गए? हे बूढ़ा, इनके तो झुमकी लइके चली गए, हमार गोड़वा के पैलवा निकाल के लइके चली गए। हैं? पाउजबवा, पाउजबवा उठाई के लइके चली गए। 5,000 हमहू नगद दिहा रहन। हाँ? अरे बाप रे बाप, हमका नहीं पता रहा कि हमरे बिटिया इतना बड़ी धोखेबाज निकली है। अभी तो हम आपन पेटी नहीं चेक करें कि हमरे पेटी में से कुछ निकाल के ना लइके गई हुए। बताओ, हम तो एक ठो लहंगा खरीद दिहन ना 7,000 के, एक ठो सोने के बाली बनवाए दिहा रहन। हमका थोड़ी पता रहा कि हमार बिटिया निकल जाई। वो तो हमें खातिर काला जामुन छोड़ के गई कि अम्मा रे तू खाई लियो, गरम गरम देसी घी के काला जामुन है, और तोहरा सबका करती कही ना कि भौजी लोगन के भी दे दियो। हम तो चुप्पे में यहाँ अकेले खात रहे कि केहू देबे ना, अकेले कुल खाई लीत है। देखा तो भैया बाबू लोग, हमरे सबके नंद कवन में निकरिन। देखा तो, बताओ हम सब कतना के करन, लेकिन हमरे नंदिया कतना भतारा काटी निकरिन। आप सबका ऐसे नंद हिन? आप सबके बताई तो कमेंट में बताओ, आप सबके नंद ऐसे हिन तो। अब वीडियो अच्छा लगा हो, वीडियो को लाइक करके चैनल का सब्सक्राइब कर दियो। ऐसा वीडियो देखने के लिए दीपक कार्टून चैनल याद रखो। फिर मिला जाए अगली वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। हे बड़की जिज्जी, ऐसे फैसला होई ना, बताई दी थे। चलो नंदिया के घरे चलो, चलो बवाल हुआँ खड़ा करा जाए। अरे रुकी रहो, तीनों जनी रुकी रहो, ऐसा ना करो। देखो उनके घरे ना, मने देवर के शादी ठना है हमरे बिटिया के, अभी सदिया उदिया हो जाए तो ओकरे बाद हम बताई थे उनके भतरा काटो के। बताओ लिहल,